राम जाने, भगवान जाने, पंचमी, दिवाली और होली का आवत है, हमरे जेरा सासत होइ जात है। अब बनवरिया दहिजरा क पुतवा लाइ के सिर्फ किनारे भइ गया है। अब मरे तो हमें बाटे, हाँ, आ ननदियो भतार काटे पता नहीं का बे। खाए कहि दे तो दादा यस खइहैं, यस खइहैं कि जतना खाना बनाए हो भैया बाबू लोग, यकीन नाहीं करबो, हाँ। अरे मिनटम खतम कइ दिहैं, घंटा खाना बनाए है, हाँ। ई नाई कहिहैं भैया ला बनवाए ली, लेकिन खाए में बिल्कुल आगे हैं माई धिया, हाँ। एतना कुल बनवावत ही माई धिया खनवा, एतना बनवावत ही जैसे हम मशीन होई। हाँ, नहीं के। अब बुढ़िया बुढ़ंचा ओकर बतिवे वहीं बैठी है खटिया, लेकिन नाई सोचत है कि ला बेचारी अकेले बनावत है, ला बना लिया। अरे वरन पिघले वाली है, हाँ। अब बनवारी दहिजरा क पूते, हाँ, लइके आए के एतना कुल सामान, आए के सिखौवन पार के, लइ आए एतना कुल सामान बनाई के, हाँ। हमार ये गर्ज है, हम ही बनाए देते हैं, कहूँ गर्ज नाई बाटे बनावे खियाए का, हाँ। हम ही ऐसा ही के बनाए खियाए देते, नहीं तो बनाए खियाए नाई कहत, हाँ। और पंचमी वंचमी ना त्योहार वैसे रहती ना, हम ही आए रहन तो बनावत रहे ना, तो इन्हें लोग के लपछक ना पड़ी बाटे, हाँ। और नहीं तो वैसे पंचमी वंचमी जनबे नाई करत रहन कौन त्योहार होत है। हमेशा भैया बाबू बहिनी लोग, हाँ, इ ननदिया भतार काटी आ जाती हमरे घर, हाँ, और नाई की ससुरिया ला बनाए खियाए दी, नैहरवा आ जाती कूद के, हाँ, जानत ही ना, बनाए खिया पइहैं नाई तो भाग आवत ही। मैं वैसे दुनो जून पता नहीं खियावत है बूढ़ा उड़ा के नाई, जनवा अटका रहत है खनवा, जैसे उनके तो खनवा बनाए बहुत बड़ा पहाड़ बाटे, हाँ। और ज्यादा परिवारो नहीं रहन, बूढ़ी बूढ़ा रही, और ये और इनके पति रहन, और लड़के बच्चे रहन बस। उहे में फांसी लागत है बनाए में। अब भला भे नहीं के ललकी देखनैया कहाँ गई ना, आ कौनो काम रहत है ना, आ कौनो चीज बनाए बनाए के रहत है ना, तो उन्ने और नहीं आवती ना। और नहीं तो वैसे, हाँ, बड़के जीजी, बड़के जीजी करत रहत है पीछे, हाँ। आज बड़के जीजी पूछबे नहीं करे ने, ने। जब बड़के जीजी के अनन का जरूरत रहत है ना, तो ना नहीं आवते। आ जब नहीं रहत है, तो कूदत ही यार वार, हाँ। दादा, नहन के गजब लीला बाटे, नाई कहन के चली बड़के जीजी से मिल उल ली, बतिया उतिया ली, हाँ, जल्दी कमवा होइ जाई। अब भरवाए लेती ना, कौनो गोझिया भर दिया ते, हाँ, कौनो छान दिया ते, हम खीर बनाए लेती ने, दुई अइला ये बा चुलिया के, जल्दी जल्दी होइ जात काम, हाँ। अब काम वाम खाई के फिर चलती ने कबड्डी देखे शामे के, हाँ। जीजी, आ गयो ललका देखना बहिनी। जीजी नमस्ते। का हो जीजी, आशीर्वाद बना दियबू? काहे नाई, काहे नाई ललका देखना बहिनी, खुश रहा बहिनी, सदा सुहागिन रहा, हाँ? दूध पूत से भरा रहा। जीजी, लागत हमरे लगे एकदम सही टाइम पे आए ने जीजी। हाँ, माई नहीं का। मने वो देखा, इतना सुबहिया से उठ के पूरा बनाए ना, ना इनका रहिया दर्द होए लाग हमार, हाँ, इनका भतार काटे लोग आए बनवाइबो नाई करन कि ला, बड़के जीजी हमरा अकेला बनावत है, चलिए बनवाए नवाए ली, हाँ। अरे जीजी, हमरे लोग सचिन पंचमिया कलिया रहा जीजी, तो कलिया हमरे लोग बनाए बनाए लिए रहे ना। अब सुनत है पंचमिया आज, तो का करबे करी जीजी? हमें का पता रहा कि जीजी तू आज बनावत है, हम जानी कलिया तू बनाए लिए रहे, इना तो नहीं आए रहे जीजी, निश्चिंते आवत रहे, इनका से मिले बतुआ। हाँ, हाँ, माई नहीं का, अब आ गया हो ना, चला दाल भरा। हाँ जीजी, काहे नहीं दादा, काहे नहीं भरब? हमरे लोग के बन के बात, अपने जीजिया के भरवाए बनवाए ले जल्दी दादा, इतना कुल। अच्छा जीजी, नंदिया कहाँ गई तोहरे दादा? कुल मिली आए रहन, हम जानी बनवाए हैं, नहीं है भैया बड़के जीजी के सहारा मिली है, लेकिन कौनो नहीं दिखाते जीजी, यहाँ ना बुढ़िया दिखाई देत बा तोहरे। बहिनी ललका देखना, तुमने कैसे सोच भी सकत है बहिनी की वरने, हाँ? अरे बुढ़िया हमार, अरे हमार ननदिया, अरे, अरे तो आज हम कुल खाए धाने बैठे बैठे, और ते बनावे कहाँ थे? जनबा करत है बहिनी, कहियो बनाए हन कि कहियो बनाए खिएंगे वरने, हाँ? कहियो अपने भौजाइन के सुख दिए हैं हमार ननदिया, भतारा काटी वरने। आ जीजी, हमें लाग रहा जीजी ना, हम जानी अपने घर वालन के लगे बनावा खियावा, फिर बूढ़ा उड़ा के तो यूं बनावत होइए। आ जीजी जानते नहीं, अरे ना, ना, तोहरे नंदिये सही में जीजी, ओस नंद आज तक कहो खोइया ना आई जीजी, हाँ। आ कहो के नंद तबो जीजी एक आध काम तो करवा ही लियत होइया, लेकिन अन्ना भतरा काटी यक्को काम नहीं करवाती जीजी, देखा थी ना, हाँ। आ देखा थी छता पर से कुल दिखाई देते जीजी, तोहरा घर खलिया, हाँ। आ जीजी जंतु नहीं, मने ना सिर्फ खाए मांगे है ना, खाए में, बनाए बनाए में कुछ में नहीं है ना। राम जाने भगवान जाने जीजी, लेकिन हमरे लगे ननद है ना जीजी। राम जाने अक्का, अक्का काम हमरे लगे नाई करे देती। हाँ जीजी, जनतू नाई, सगा ननद भी नाई हो, हाँ। अरे सौतेला ननद है, लेकिन हमरे लग कब्बो, हाँ, कब्बो ओने सौतेलापन एहसास नाई दिलाए है जीजी। जनतू नाई, ओने लोग आवत ही ना, रोज हमेशा जब भी आवत ही ना जीजी, जब भी साड़ी दे देती, इनके माई दादा नाई है ना, तोहरे लगे माई दादा हो। ए जीजी, देखा तोर पूरा दाल भर दिए है जीजी। हम जाना दिन तक ना ललका, तोहरे दुनो जने जहाँ आ जाते दादा, वो कुछ बाकी हो रही दादा। कौने कठिन काम रहे, मिनटम सॉल्व हो जाते जे ललका देखना, तोहरे दुनो जने जहाँ आवत। जाने मजा आ जाने जीजी। जब तो हमार तारीफ किया कर दे जीजी, तो हमें बहुत अच्छी लागत है जीजी। अरे जेरे बड़ा सुकून मिला था जीजी। जीजी सही कहा था। देखना बहिनी दादा। बस नाग पंचमी के दिन इहे मांगी थे कि हमरे घर में हमेशा खुशियाली रहे। ऐसे ललका देखना है बहिनी, हंसा खुशी रहे दादा। कब रोग वोग ना आए, तबीयत पानी कुल ठीक रहे, ठीक बाटे। हम ये बस भगवान से मनाई थे, शंकर भोलेनाथ जी से। जीजी, काहे नहीं दादा, हमरे लगे हमेशा, हमेशा खुश रहो जीजी। ई का कुछ एक बात बताता। हम जाने भगवान जाने ललके देख रही हैं। तन्ने थोड़ा कम हंस रे, कम बोला, हाँ, थोड़ा कम आवाजिया कई क्या बोला, नहीं दादा, नहीं दादा। राम राम कहते जो हमारा ननदिया, हमारे बुढ़िया और हमारा आदमी सुन ली दादा, तो का कहिए रे दादा रे दादा। हाँ जीजी, पंचमी के दिन ये होते हंसी खुशी रहा, बातचीत करा जीजी, तो का कहिए का, हम देख लिए वहाँ। और तो मने कहा जीजी, हाँ, देखो जे जो ना कहिए, हाँ, नहीं तो तू बेकाम में परेशान हो तू। हाँ, बतरा काटल गल। हाँ, देख लेबू ना, जो हमें रतिया सुनाइए तब आइबू बचावे हमें, हाँ। आ जानते नाई काव कहत है बुढ़िया और ननदिया और हमारा आदमी कहत ना, इन्होंने जो बैठा ना चूली उली के लगे ना, बस पर चंटिया करत हिन, का ना करे चुगली बतियाइबे करत हिन, हाँ। अब बुढ़िया अपने पलाई जात है कुल बतिया कि हमारे ही चुगली बस करे, ननदिया अपने पलाई के जात है कि बस हमारे ही चुगली करे। अरे हमार आदमिया, हमार बनवरिया देह जब पुत, वो अपने पलाई के जात है देह जब पुत, मने ओकर का बुराई करब, हमार कोनो सास ससुर हो का?